दखिनहा बहिनी, चलतू न बजरिया कुछ समनवा लेहे आई। जनबे करत हो बिहान तीज है, ए बिहान तीज है, ना सोचत हो कि भूखी रहे के बाटे, समनवा आई जाए, नाही तो जिज्जिए कुल सामान के जुगाड़ करें। अरे मोरे जिज्जी, हमरे तो भुलाई गया जिज्जी, कैसे भुलाई गया? अरे जिज्जी, हमरे तंचो याद है ना कि बिहान तीज है। जाओ जिज्जी जाओ, अब तो तुम तंजी याद दिलाई देहु। तोरे का याद रहे? तोरे दोनों लोग जनी के कौनो चीज याद ना रहत है। कुल चीज जिज्जी याद कइके बताओ तो तोरे दोनों जनी करबो। और जब वो दिन आई जाए तो कहबो जिज्जी हे ही ना बा, हो ना बा, जिज्जी पता न कहाँ से निकाल के लइहैं, कहूँ गाड़ के रखे रहत हिन का। अब चलो जौन बेसाहे के होए बेसाही लेओ, और ना बेसाहे के होए तो रहे देओ। अरे मोरे जिज्जी, चले के बाटे बहुत सामान बेसाहे, बहुत सामान जिज्जी। कानी कहाँ ललकी जिज्जी हैं, ना देखात हैं। अरे ओ दिन उनहु से तनी पूछ लेते हैं, राय सलाह ले लेते हैं, चलबो बेसाहा ओसाहे कि ना? लेओ, तोरे लोग का सिर्फ हम कहत रहेन, देखत रहेन तोरे लोग के कितना दिमाग हौ। हम कलिया गए रहेन, कुल चीज बेसाह के लेके चली आएन है। आ देखो, ये दोनों साड़ी ला है, एक्के मके साड़ी दोनों जनी के है, एक्के पैसा के है। अब ई ना कहो कि हमार कम है, कि उनके ज्यादा है, कि उनके कम है, कि हमार ज्यादा है। एका क्यों ना कहत जायो। और चूड़ी बाटे, इनमें से दोनों जनी ले लिहो, सामान इनमें से दोनों जनी ले लिहो और लेके पूजा कर लिहो। अरे मोर जिज्जी, तू तो जिज्जी ऐसन लावत हो, एक एक सामान बेसाए बेसाए इतना सुंदर सुंदर जिज्जी। ऐ सड़िया जिज्जी कितना सुंदर लेके आए हो। ऐ जिज्जी, एक्के मके दोनों जनी के लाई दे हो, बदल बदल के लावे के रहन है। बदल बदल के लाई दो भौजी लोग, दोनों जनी झगड़ा करा जहिया, आपस में मुँह फरवर करा। उन कहबो उनका निक्के के लाई दो, कहबो उनका निक्के लाई दो। एक्के मके लाई दिए, केहू जनी कह ना पावा कि उनके निक बा, हमार खराब बा। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, तू का इनके सबका ताई लेके आए हो? हमरी ताई कपड़ा कहियो ना लाऊ तो इतना हम झगड़ा करी थे। वो दिन गऊ दुकानी तबो ना लाऊ है, आजो देखा थे ना लावत हो। इसे हम मांगत रहित, मांगत रहित, कहबू लाई देब बेटवा, लाई देब तोहू ताई, लेकिन कहियो लाऊ तू ना अम्मा, हम जानी थे तोहर चलकिया। काव है कलुआ, तैका ताई काव ना लौतेन? ए मान के कपड़ा लत्ता तोरे ताई लाए लाए गाजे रहत हन, पैंट शर्ट गाजे हैं, ये कट पहन के निकरबो, कहबो ये हमें निक लागत है और को ना पहनबो। अबे कहत हो कपड़ा ना बा, कपड़ा ना बा। ए जिज्जी, जिज्जी हो, अरे तोहरे दोनों जनी वहीं बैठी रहबू का? जब से देखत हन हम गएन उतना काम कइके चली आएन और दोनों जनी के देखत है वही से उठी ना जात हो। हे जिज्जी, हे जिज्जी, ललकी जिज्जी बलावत हैं, ललकी जिज्जी तनी बलाई लेओ, नहु तो देखाई देओ सामानवा। सोचत हैं पता न का सब जनी ही बैठ के करत हैं। हे ललकी, ललकी रे, ए आओ तंची, ये सामानवा देख ले, तोहने के ताई सामान लेके आए हैं, हम कलिया गए रहन मार्केट, अब बेसे के लेके आए हैं बजरिया से, आओ देख लेओ तो। काव है जिज्जी, काव लेके आए हो? आइबू तब देखाइब कि एक कोस दूरे से चिल्लाबू तब देखाइब? लगा आओ पहले देखो, सामानवा तो लोग का अच्छा हो कि ना हो। अरे जिज्जी, अरे जिज्जी, के कही रे तू का ये सब लावे के? काहे ताई ला हऊ जिज्जी? कहूँ जाए कहो का? देखत है एक्के मके साड़ी दो ठो लाए दो, चूड़ी लाए दो, सामान लाए दो। पता न काहे ताई इतना कुल जुगाड़ कइ दो जिज्जी। तोरे लोग का भौजी लोग का पता चलत है काहे जुगाड़ कइ दे, का पता चलत है? तो लोग का ना देखात हो कि कल तीज हो, बिहान तीज हो, भूखी रहू तो मुँह बैबू। अरे जिज्जी सड़िया ना बा, जिज्जी चुड़िया ना बाटे, जिज्जी समनवा ना बा, तोरे लोग का कौन पता? कुल पता हम करी, भूखी तोहरे लोग रहो। अरे जिज्जी, तोरी यस के बा जिज्जी, तोरी यस। आ देखत हो जिज्जी, लाए के सब चीज बेसाए के धई देहो, तोरी कस के हो जिज्जी। आ जान ले, ऐसन जेठान सबका भगवान दे, चाहे 10 दिन बाद ही दे जिज्जी, ऐसन तोहरे ही के नाही दे। अरे ललका जिज्जी, सही कहत हऊ, सही, ऐसे सबका भगवान दे, 10 दिन बाद दे, ठीक हो, लेकिन सबका ऐसे दे, ऐसे जिज्जी के नाही सब पावे। दखिनहा, तुहें का पता बा, तुहें का पता हम जिज्जी काहे पाएन है? अरे जिज्जी, हम सोचत रहेन कि हमें जेठान देवरान मिले त निकई मिले। हम ही ताई सावन के सोमवार भूखी रहत रहेन है, गणेश चतुर्थी भूखी रहत रहेन है, बहुत व्रत करत रहेन है, तब एक मारे जिज्जी के पाएन है, तुहूँ के पाएन है, तुहूँ निके हो। इतना तारीफ न कइ डारत जाओ। अब मुँह सब तारीफ करत हो, अड़वा गए के बाद पता ना बुराई बतियाबू, का बतियाबू। अब मुँह सब इतना तारीफ कइ ना आवत है। चलो देख लेओ, सड़िया अच्छी बाटे, मारे सड़िया दोनों जनी कक्के मकेला हन। भौजी, ए भौजी, कलिया सामानवा लेके आयु है और सड़िया खरीदू दोनों। कहू भैया पैसा कम पड़त बा, दई देव, लाइब बिहान देव। अब बताओ, कलिया से बहन तुका बिहान ना भवा, आज संझा होई गयो, पैसा ना देहो। हे सरदार भैया, आई गयो। अरे हम सोचते रहन भैया कि तोहार पैसवा देइ के बाटे, लेकिन जब हम ना देई तब कहते हो ना। अब बनिहारवा तक का आई तो जरूर भैया। ए, हमरे याद रहन है कि हम भुलाई तुलाई तो ना केहू के चीज, ऐसन ना सोचो। ए, पता नहीं आऊ तू कि नहीं आऊ तू, हम देखत हई ऐसे बहुत ग्राहक हैं, ले ले भाग जाइए, फिर आउबो न करिए। तू का तो पहचानत रहे ना, तब चला आयन, कितना ग्राहक का पहचानबे ना करित, लेके चला जात हन, आइबो ना करते दोबारा। अब ये हाल बा, उधार देही लायक ना रहत। नहीं सरदार भैया, चलो चलो, हम बिहान तोहार लायक दई देबे। अरे जिज्जी, जब ना रहन पैसा तो का करे इतनी महंगी महंगी साड़ी लेउ, कमे दामे के लेके रहन, लेके चल पड़ो। हाँ जिज्जी, जब ना रहन तो ना लावे के रहन ना। अरे मैं लोग का तो 200 के साड़ी ले ले हो, तो का जरूरत रहे के 1500-1500 के साड़ी ले का? ए, तोहन से का मतलब, तोहन पहिन ओढ़, हमें देक बा ना, हम देब, तोहन से का मतलब है? जाओ जिज्जी, तू हमरे लोग के ताई जात हो, उधार के आवत हो दुकानी पे, दो ठो बात तो सुने के पावत हो। देखत है, देखत है, इनके लोग ताई इहे साड़ी लेके आ हैं, और पैसा हो थोड़ के दे देव तो, इनके पैसा बाकी कई के आए रहन है के पैसा मांगत हैं। अच्छा, पैसा दे दी, पैसा ताई आए हैं। मेहरारू से हम एकदम तंग आई गए, तंग। ऐसन मेहरारू भगवान केहू के न दे। जब पैसा 2 रुपया होत, काहे 4 रुपया के सामान लेत हो? जितना ओढ़ना रहा उतने गोड़ पसारा करो, ना कि गोड़ पसार लेव, ओढ़ना से बहरे कई लेव। मजा आए बा भैया, मजा आए बा। हमें ताई कपड़ा ना लौतिन, मजा आए बा, भले पैसा ना बा, बहुत बढ़िया। अब ऐसे रोज बिगड़े, हम खूब सुनब, खूब सुनब, हमें मजा आवत बा। बड़के बाबू दिया ना, एको पैसा ना दिया, हमें ताई अम्मा कपड़ा ना लाए, सुनाई देवा, अपन दे जहाँ मन कहा है। और एको पैसा दियो ना, कमाए कमाए बड़के बाबू लावे, ला ला, इनका सबका ताई दक्षिणा ललका पहिनावा थी, हमें ताई एक कपड़ा ना लौतिन। हाँ, हम पैसवे देत हैं, कल्लू कहाँ देत हैं, जाए देते हो, अपन वहीं दे ले आए। चलो भैया, हम बिहान तोहार पैसा ले आए के देइत है, तो ऐसा ना सोचो तोहार पैसवा ना मिले। चलो। जात तो हैं भौजी, लेकिन हमार बिहान पैसवा दे दहो, हम बहुत उधारा एकदम दे दे के परेशान होइ गए हैं, अब हम उधारा उधारा देब ना। चलो भैया, चलो, हम बिहान देइत है तोहार पैसा, ऐसा ना सोचो कि ना देबे। ऐ देखा तो बहन, पिछली दइया 8000 उधार के रहे, लेके देहन ना है, लई गए है, फिर दे देबे वैसे बिहान। जाओ सरदार, जाओ, बिहान तोहार पैसा दे देइहैं। अब देखित कहाँ से देत हिन। अरे जी, दे दे उनके सड़िए, सड़िए दे दो, अपन सड़िया लेके जाए, कि उनके सड़िए पहिने ना डारे बा। हमें लोग ताई बिहान ना सस्ता साड़ी लेके चली आए, दे दे उनके साड़ी लेके जाए, बड़ा पैसा वाला भा हैं। हाँ जीजी, दे देव, दे देव, लेके जाए, दे देव। हमें लोग ना पहिनब इतनी महंगी साड़ी। तो लोग का भौजी लोग ना, इतना हम अब कुछ कहि देब कि तो सही होइ जाबो। जो हम ला है, हमें देखो, तो लोग का देखो। जाओ ले ले अपन साड़ी कपड़ा धरो। जात हैं जीजी, जात हैं, गुस्सा ना करो जीजी, जाते हैं लेके। फिर चलत हैं भौजी, चलत हैं, लाइक बिहान हमार दई देहु, अब हम चलत हैं, हमरे पास टाइम ना हो, दुकान छोड़ के आए हैं। दई देइत है भैया, तू परेशान ना हो, दई देइत है, हम कहि देहन ना, बिहान हम ले आके दई देइत है। आ चलो, तोहरे पे कोनो ग्राहक आ होइए। चला सारे, अब बिहान देखी तन पैसा बड़की अम्मा देत हिन कहाँ से, हम पैसवा चुराई लेब जहाँ धरे हैं ना। चलो, तोहार पैसा मिल भवा। तीज आइ के बाटे भैया बहिनी, सब केहू हर सामान खरीद लेओ, तीज खूब अच्छे से मनाओ। तीज के त्योहार में पूजा धमाकेदार करो, धमाकेदार, बहुत मस्त पूजा करो सब जने, और सब जने नया नया सब चीज खरीद लेओ। सब लोग देखियो हमार बर्बाद नगर चैनल, और चैनल देख के सब लाइक, सब्सक्राइब, शेयर कर दियो। शेयर, सब्सक्राइब और कमेंट करना मत भूलना। यह वीडियो से कौनो तो तात्पर्य ना है, तो सबका मनोरंजन ताई बना बाटे, और सब जने लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दियो। धन्यवाद। वीडियो पूरा देख लेवा करा भैया, अपने दोस्तन का शेयर कर देवा करा।